मोटकी के दबदबा पूरे गौवन में है दादा। ई मोटकी बहुत सबसे कच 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 करे रहत ही। इनके ना मोटका का मोटाईपन झार दिहे जहिया पाई गए सिक्खू काका। ये बहुत चोरावे चोराई लावत ही, अमरूद खात ही भतार काटा। अरे ललकी, आओ, आओ, चली, आओ, चली, आओ, चली, सिक्खू काका पेड़ बहुत लाग है बढ़िया अमरूद के, और चल तूर के लावा जाए, खावा जाए बढ़िया नून मरचा लगाई के। आओ चली ललकी, आओ। हम ना जाबे जिज्जी, जाओ तू चली जाओ। आ हमें अब्बे देख लिहे सिक्खू काका तो लगिहैं गरियावे, हम उनका गारी ओरी सुने ना जाबे। ना जाओ भतार काटो, रह दियो, ना जाओ। अब्बे हम जाई थे ढेर के तूर के लउबे और खाबे। हो लियो, देखो दखिनैया आइ गए। चल ना दखिनैया, चल चली, चल चली अमरूद तूरे। आओ चली खावा जाए बढ़िया हमरे कुल मिला बैठ के। ये ललका भतार काटो देख, देख ललचइहैं, इनका यक्को दियब ना। हाँ जीजी, हाँ, हमहू चले बे रहे, हम सोचत रहे ना तू आओ तब हम चली। अब कहूँ बुलाई ली मौका जीजी, आ चलो हम चली था, तू हम चढ़ के पूरा तू बीनी जीजी। पहले बताए देत है दखिनहा, हम तीन हिस्सा लेबै, तुमका एक हिस्सा देबै। हाँ लिया जीजी, तू बहुत होशियार ही, चढ़ के हम तूरी, आ तू तीन हिस्सा लेबू, तू ही तो चलाक रही, हम ना पूरा पूरा, वहाँ पेड़ पर से गिरी हाथ गोड़ टूट गया तो क्या दवाई कराए? रह दे भतार काटो, तोहार हाथ गोड़ टूटा जात बा। हम अब्बे लई चली थे लग्गी बढ़िया बांध के हियाँ, वही से तूरब, आ ढेर के लइके आइब एक बोरा बांध के हियाँ, आ बढ़िया काट के तसला में धई के, आ दोनों हाथे बटोर बटोर खाबे, तब देखी भतार काटो, यक्को दियब न तुहैं। आ जीजी, तुमका बुरा लागा? अच्छा, चलो ठीक है, चलो हम चली थे तूर दिया, आ तू ले ली तीन हिस्सा, हमका एक हिस्सा दी जीजी, चलो, चलो। अरे दखिनहिया, ये देख तो ललकी हमरे सबसे पहिले जुटी है। अब बतावत रही भतार काटो कि हम ना जाबे तूरे। रुको भतार काटो, अब्बे बताई थे तुहा। आ जीजी, तू बुरा मान गई, हम तुसे पहिले आई गए ना तो। अब का बताई जीजी, हम कहेन जाई सिक्खू काका देखी पेड़वा में कितना अमरूद लाग है, और दो चार ठौरे हम भी लइया देख लियो जीजी, हम दुइये तीन ठौरे खाली उठाए हैं। हाँ, हाँ, भतार काटो, हमका सिखैबू है। तब्बे कहे ना, चलो चली, तो कहा थी नाही। अब्बे हमें सिक्खू काका गरियइहैं। अब नाई गरियउते तुका सिक्खू काका, अब ना तुका खात है। आ जीजी, जवान संभार के बात करी, ओका बताई देत बा। अब ई सब उल्टा सीधा बात हमसे करी ना, अब्बे हम गोहरा देब सिक्खू काका कहीं। अब कह देब सब ये मोटका जीजी सब अमरूद तूर तूर लेके जात ही तोहार। आ इन्हें इनका पकड़ी, अब्बे तू इनका पकड़ के लेके जइहैं, और ओकरे बाद तब तुमका पेड़ में बांध के खूब कुटिहैं। ए लिया भतार काट, हमका सिखावत बाटी। आ जैसे हमरे मुँह में छेदन नाई ना, हम बताई ना पावे कि के तूरत रहा पहिले। चलो भतार काटो, चलो बताओ। अब्बे हमहू बताई थे कि अमरुदवा के लिए, देखो काका पहिले। अरे मोटकी जीजी, भागो, वहाँ सिक्खू काका लठिया लेके आ गए। अरे मोटकी जीजी। कहाँ रे दखिनैया, कहाँ, कहाँ? अरे हाँ रे, भाग दखिनैया, भाग, हमहू बचाओ दखिनैया, नहीं बहुत भयंकर मरिहैं अब्बे सिक्खू काका। अरे मोरी मैया, मोरी महतरिया, भागो दादा, भागो नहीं जीजी, आज तो अगर यक्को लाठी पड़ गया तो यही जा सुत जाबू तू। चल दखिनैया भाग।